हाँ बहिनी लोग, काउ करी, सबका ताईं पूड़ी उड़ी छान के धई दिए, जेके मन कहे खाए, जेके मन कहे ना खाए। अरे हमरे जेठान हैं, जेठौत हैं, उनके सबका पूड़ी गन्हात है, भैया पूड़ी ना बनवा, आलू पराठा बनवा, पकौड़ी बनवा, इसे अंचा पंचा चीज बनवा तो नीक लागत है। उनके सबके नौकर लाग है, मान के हमार दुल्हा कमाए कमाए देत बा। 50,000 रुपया हमरे एक जने कमात है महीना के, और इनके दुई परानी का ही करत हैं। ये खेते में 1 घंटा काम करे हैं, बस होइ जाए दोनों जन के। एक जने के नाई मन कहत कि आज चूल्हे के लगे जुट जाई। एक ठो बिटिया बाटे उनके, ओका तो देख के हमरे जरन होत है। हाँ बहिनी, जब देखा तब चाची खाना, चाची खाना, जैसे लागे चाची फरत ही हैं खाना, अपने पैदा होइ जात बा बिना बनाए चुनाए। माई धिया के नाई मन कहत कि चूल्ही चक्की में मूड़ा डार दें। हे अम्मा, अम्मा, हमें पकौड़िया दे दे, हम लेके जाई। जाओ तो पकौड़ी लेके, लेकिन हम ना चाहे अमरावती को पकौड़ी पावे। अमरावती के अगर हम देख ले खात ना, तो फिर तुहू के लतियाई, वनहू के लतियाई, इहो जान लेहो। हम अम्मा केहू के ना देब, केहू के ना, हम अपना खाब के उनका देब है। हाँ तो लेके जा, बनाइत के हुआ देख ले। अहे दुलहिन, खनवा होई गई होत दई देतू, बहुत जोरन से भूख लाग बाटे, जाइत खाई लेइत। होइत गई बाटे खनवा, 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 आग लाग रहत है। जैसे न सुबेर होत है, तैसे सबके पेटे में आग लागत है। और करे वाला केहू ना है कि ठंडी फंडी में आई के केहू कुछ ना कुछ कराइला, केहू के देखात है कुल करे क्या? अरे बहिनी, काल से तू आऊ इतना टर्राई के बोलती हो, अब बड़की पतोह आज बीसन साल से आवत बाटे, कभो जबान नाई निकारत, जानत है कि हमार हाथ नाई ठीक बा, हम कुछ के ना कह पाइत, और तू काल है आऊ, आज से जबान निकारे लागो। का निकारब ना बूढ़ा, तोहका डेराब? हमार भतार 50-60 हजार रुपया कमात बा। अब बड़कौ का बोली हैं, का बड़े जने कह दियत हैं, उहे जाके खेती में अपन यहर वहर करत हैं। हम तो नहीं देखत है कि नून तेल का लाइक धई दियत हैं घरे में साग सब्जी। जवानी गुलचारत है, उ छान छान बनाए बनाए ना, वही के कमाई या, तार कमाई ना है। ए ना तो हम मर जाइत, वही ना कमात होतेन तो। लागत हमार दुल्हा कमाते ना है बाटे, हम मर जाइत। ए, रहे दे अपने दाल पिसान धरे रहे चाउर जानियो, हमार दुल्हा खुद इतना कमात है, हम दाल चाउर पिसान खरीद के खाए सकीत है। अब कह दहु जाए के जेठनियो से, कह दहु कि बिहान से अपन चुरई बनाई लेइहैं जवन खाए खोए, हम चुरई बने के खियाए ना पाइब केहू का, पैसवो दे चुरई बने के खियउबो करी परिवार भर का। अहे बहिनी, तू धइ ले अपन जवन नून तेल लावत हो जानियो, हमें नून तेल के जरूरत नाई बा तोहरे, हमरे जवन रहे हम चुरई बनाई लेब, और रही बिहान से खाए बनवाई के, तू आ जाए ना जाए आ जाए, हम जात है अपन बनाई लेब, तू अपन जवन बनाए हो माई बिटिया खा बैठ के। अब नाई देखत हो बूढ़ा, नाई देखत हो कितना बड़ी बड़ी छाटत हैं, जैसे लागत बाटे वनही के दुल्हा कमाए कमाए धइन देहे बा। अरे नाई बहरवा कमात हैं, कहूँ तो कमात हैं, बैठ के तो खात नाई हैं। चला अम्मा, रहे दा, चला अब हम बनाई थे तो खाऊ, जवन बनाए पाइब, जवन हमरे जुरे आटे तवन बनाइब। हाँ दुलहिन, चला, चला, जय दिन खाना बनाए बनाए देत ही, तय दिन खरी खोटी सुनावत ही, एक्को दिन नाई बाटे कि आसानी से खाना दे दिए। हाँ जा, जा, अब तो का बरहा व्यंजन बनाए बनाए खियाई हैं मोटका। अरे बहिनी, तोहरे बरहा व्यंजन में तू बरहा व्यंजन खाबू, और हमरे नाय बात जवन बा उहे खाब, का केहू खियाँ से डाका डारे ना जाब जानो। हाँ बहिनी लोग, इनके भतार कमात बा जाए के दुबई, तो इनके बड़ा रोब बा। और जैसे हमार कमाते नाय बा, आज पढ़ाई लिखाई, वीजा बीजा कुल हमार भतार बनवाइस जानो, तब जाए को कमाए गहन, आज आई गइन तो बड़ा रोब देखावत हैं। जा, खाई ले अपने जवन चुराई पकाए हो। आज यही लागे चारो काट लायन, अब ना जाए के बा। अब चलत हई हमहू खाना पीना खाए के आराम से टर्राए के सोईब 1 घंटा। ए सावित्री, सावित्री, ए सावित्री। आई गैन, आई गैन। हैया भूजू, इनका भगवती माई लइके जाए, सावित्री, सावित्री करत। के हैया धरू का सावित्री, सावित्री करत मुँहौ नाई खियाई जात। आ जातन ना, जाए लइके पूजे अपने सावित्री का। का होई जी, का होए बोलावत है? अरे, ये चरवा लइ आई धइ आई, अब हाथ गोड़ धोई के आवत है, और जल्दी से खाना निकारा, बहुत जोर से भूख लाग ब्या, खाना के मारे त हम भाग के आवत है। हे जी, हे जी, कवन खाना निकारी? अबहिन कुछ बना चुना नाय बा घरे में, सोझे राशन नाय बा, जाते लेहे अउत्या। ए, कैसन राशन नाय बा? अबहिन कलिहे आधा बोरिया पिसान लइके आए पिसाई के, एक कनस्टरा तेल लाए, चाउर धरे बा, दाल रखी बा, कवन राशन नाय बा? साग सब्जी लइके आएन, ए, काव नाय बा? अउ काव कुल बने के धरा बा, निकारते हो काहे ना? ए जी, तू घर के हाल नाय जानते, वह राशन पानी में हमार हक नाय बा। वो जेके भतार कमाए कमाए देहे बा, ओके हक बा। ए, जब जे बूढ़ा का हमरे बिटिया के नाय खाना पानी देत बा, त हम्मे तूहे दे? कहती हैं अपन बनाए बनाए खाई लेत जा, जवन कमाए कमाए धरे है। तो ठीक बा, जब ऐसन कहत ही कौनो बात ना बा, चला, चला अब हम जात ही राशन पानी लइके आई थे जुगाड़ कइके, और तू बनवा अलगी। हाँ जी बहनी, आज अम्मा नाय कुछ खाए पिए हैं, ये बेरा होई गया। चला टेंशन न ला सावित्री, अम्मा नाई खाए ही त अब्बे हम लइके आवत हई कुछ जुगाड़ पाती कई के। अरे जब कुछ कमाई के धरे होबे तबे तो जुगाड़ पाती कई के लइबे। हमार भतार कमाई कमाई देत रहा के तो बहुत सब गुलछारत रहेन है, अब मजा आवत बा। आए रहिन सुनावे, सुनावत रही, जानत रही सुनाए देब तो पसीज जइहें। अरे हम पसीजे वाली नाई हई। जात हई, यही तनकी अपने बिटिया के देखी और कुछ खाए पिए दई देई, अपनहु खाए ओए लेई, अब मोरो टेंशन खतम बिहान से। हाँ जी, हाँ बोला, हाँ, हाँ जी, घरे सब ठीक ठाक बा। हाँ, अरे तहार भैया भौजी एकदम ठीक हैं। भैया भौजी तो माला जपे बा, मेहरारू बिटिया के नाई कहियो पूछी जात। हाँ, ठीक है न भैया भौजी, ते और का बताई? हाँ, हाँ, ठीक बा, हम जात हई आराम करे, हमार गोड़ पिरात बा, जाने, जा रखा, जाई अपने भैया भौजी के लइके पूजिते हैं ना, बड़का भैया भौजी वाला भए है। हाँ, ठीक हइन, खाए पिए त हइन, चार दाईं त खात हइन बैठे बैठे। बड़े आए हन भैया भौजी, भैया भौजी, लेके पूजतन ना भैया भौजी के, बहुत भैया भौजी वाला भहन। हमरो मजा होइए, चलत हई आराम से सोवे। हे सासू अम्मा, देखा पकौड़िया निक्के बनी बे। अरे दुलहिन, तोहरे हाथे के खाना कहियो खराब होइ सकत है? आज बीसन साल से बनाए बनाए खियावत हऊ, कहियो कहे नाहीं कि दुलहिन ई चीज खराब बनाए हऊ कि नीक बनाए हऊ। कौनो चीज नाहीं खराब बनाऊ तू, ते आज कैसे खराब बनाए देबू? कहाँ गे नतिनिया हमार, नाहीं देखात बिया? उनका खियाए उआए के सासू अम्मा स्कूले पठाई दिया, चली गई स्कूले। अगे तोहरे लोग रहा खाए क्या? हम जानत रहे, हम जानत रहे दुलहिन कि तोहरे सबके साथे हमें बहुत सुख रहे। हमार बेटवा देखा कमाए कमाए कैसे बनाए लिहिस। हम जानत रहिन कि हमहिन कमाए के बनाए लेबै, नाहीं जानत रही कि जे खेत में काम कइ लेत है तो बहरो कइ ले। अरे तो माई, तीन चार जगह नौकरी हेरे है, तब जाए के हम्मे मिला है नौकरी। और जब एक जगह मिल गया माई ना, तो गने और कहत रहे, कहेन भैया ज्यादा नाय, 25,000 रुपया देबे आवा। लेकिन हम कहेन जब हम्मे पहिले जहाँ मिल गया बा, भले वहीं हम 22,000 पावत हई, लेकिन हम उसे छोड़ब ना। केतनो तोहरे दुई परानी कमा धरा, कुछ भी करा, लेकिन तोहरे दुई परानी के अंदर घमंड नाय बा। पैसा के लइके कहियो घमंड ही नाय किहा। हैं, क्या सासू अम्मा, तुहूँ गजब कहो। ए, पैसा तो हाथे के मैल आय, आज आए बिहान गा। ए, जवन इहे सबसे प्यार मोहब्बत किहे रहबे, इहे तो हमार हमरे साथे जाए, पैसा हमरे साथे जाए कि पैसा केउ देखे बा? हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, 2 दिन से कुछ ना खाए पावत हई बड़की अम्मा, का बनाए हऊ हमहू के दई दा। हे बिटिया, हम तो पकौड़ी बनाए रहे हैं, एक तक पहले आए होतू तो दई देहे होइत। जा, वो तहार दादी लेहे हैं, उन्हीं से मांग ल्या जानू। ए, तहारी अम्मा का करत हिन, कुछ नाय बनाई। हे बड़की अम्मा, जब से तू और बड़के बाबू एक महीना से अलगे बनवे खाए लागे, तब से हमारी अम्मा खाना नाय रोज बनौती, एक एक दिन खाना देत हिन, एक एक दिन ऐसे उपवास कई के सोवावत हिन। इहे सुख बा, इहे सुख। अब अपने बिटिया के पेट नाय भर पावत हैं, तो का हमरे सबके भर लेतिन। जा लइ ला बिटिया, जा, अब वो तोरे बड़के बाबू ले हैं, उन्हीं से मांग ल्या, हैं, खाई ल्या, जा। हम नाय जानत रहे बिटिया, नाय तोका बलाए होइत। देवे के नाय बाटे केहू का, जानू? वह बनवत रही के तो बड़ा घमंड दिखावत रही हैं। ये नहीं है, चोरी चोरी खाई लेत रहिन, हमरे एक नातिन का नाय देत रहिन कौनो चीज। ए दादी, तब अम्मा रोके रहत रहिन, तब ना देत रहे है दीदी का। हे हो, सुनत है, बिटिया है, ना खाए बाटे, दई दो हिम से आधा तो, जाना, इतना बड़ा भेदभाव नाय करे के चाही। अरे वो जवन करिहे उनके आगे उतरे। आवा, आवा देई थी बिट्टी, आवा हमरे लगे। हाँ बहिनी लोग, जब से हम अलगाने आज 2 महीना के दिन बीत गया, तब से उनका झाँके नाई गएन। वे काव बनवत हिन, काव चुरवत हिन, काव करत हिन, कौनो मतलब ना। ला, ले जा बिट्टी, तू कुल खाई ला, हम खाए रहे ना बहिन के जाने, हमार पेट भरा बा। जा, जा तू खाई ला, जा खेला। ठीक बा बड़के बाबू, जात हई। हमार बड़के बाबू, बड़की अम्मा केतना निक्के हैं, जवन चीज रहत है कुल दई दियत हैं। हमारे अम्मा एकदम डाइन या डाइन, का जनी कहाँ से हमार अम्मा होई गई हैं। एका मोटकी का हम सोचे रहे अलगवाई देत है, खाए बिना मर गई हैं इन्हें चारों परिवार वे, लेकिन इन्हें तो रोज छौक भूज के एक एक चीज खात रहत हैं, जवन जवन स्वाद आवत है। अरे बहु निक महकत बा, का जनी काव डार डार पकौड़िया छानत है मोटकी। जाई, जाई बगल हो जाई, नाहीं तो मोटकी अब्बे देख लेत कहे आए रही ताका झांकी करे। हे सासू अम्मा, तू खाई ले, हम जाई कुल बर्तनवा धोए दी, कपड़वा धोए दी, बिट्टी आवत होइहैं, उन्हों के अबहीं के टाइम भय बा। जा दुलहिन जा, जा जल्दी से कपड़वा धोए दे, अबहिन तनकी घाम बा, नाहीं तो अब्बे घमो सितिया चला जाए। हैं बहिनी, हमार बड़की पतोह हीरा है हीरा। अब एक ठी तो जवन नागिन पाई गया है, खाए बिना मारी डारत रही है। जानी ले अपने बड़की पतोह के साथे आई गए, भले 10 दिन रूख सूख खाए है, लेकिन ये जवन नीक नीक चीज बने बने हमार पतोह खियावत है, जौने कहित उहे बनवत रहत हिन। कहियो नाय कहतिन कि आज सासू अम्मा हम ना बनाइब। हमरे बहिनी के तंचो वसकत नाय बा तंचो, हमार पतोह नाय, हमार बिटिया हइन बिटिया। अरे राम हो, अरे राम, गिर गए, गिर गए, गोड़वा, गोड़वा जैसे लागत टूट गया। 3-4 घंटा से कल जात है, केहू ना आवत बा कि हमहू के लई चले, कहूँ देखाए तकाए दे, केहू ना आवत बा। अब का जानी कहाँ हमार बेटी बाबा मरत बिया, नाहीं तो कह दी तनकी बड़की अम्मा के अपने बलाई देत है। हे राम, हे राम, 10 बजे सुबेरे गिरे, आ देखत है, देखत है 4 बजत बा, ई बेला होई गे। जो कहा, जो कहा केहू झाँकत होए। ए मोटका के साथे तो बूढ़ा हईन, बूढ़ा उनके सेवा पाती कइ देइहैं, हमरे साथे के बा? हाय राम, हाय राम हो, हाय राम। का भा अम्मा, का भा, का होई गे अम्मा? हे अम्मा, अम्मा, का होई गे तोका? अरे कुछ ना बिटिया, कुछ ना, कुछ ना बिटिया, गिर गए, गोड़वा में चोट लाग गए। जा तू अपने बड़की अम्मा के तनकी बुलाई दे तू। जब चोटाई गयो तब बड़की अम्मा के मुँहाती हो, बड़की अम्मा अइबे करिहैं अब्बे, का करे आवे? जा, जा अपन चोटानी हो परी रहा, अब तो बड़की अम्मा से रोज झगड़ा करत रहू है। जा पिल्ली भरे की हो, बुलाई के लेके आवा। का जानी कहाँ रहि गए बहिन, ना आए। हमें लागत बा हमरे जेठनिया वही है ना, बहुत सताए है, बहुत। ये पैसा के घमंड बहुत करत रहे है, बहुत पैसा के ऊपर कूदत रहे। आज पैसे भर रही के काऊ करे ना, जब से अलगाई गए खाए के सुख नाय पाए, कहियो ना सोझे बनवत खात रहे अस्कित के मारे। काऊ करी भगवान, काऊ करी? का भा है छोटका, का होई गे बहिनी, केस कहरत हो? गए है बिट्टी बलाए के लेके, हम्मे आवत ब्या, हम दौड़ते दौड़ते आवत है बहिनी, खेत में ग रहे है। अरे मोर जिज्जी, अरे मोर जिज्जी, गोड़वा में बहुत जोर से चोट लाग गई, बिछलाए के गिर गए सुबेरवे, बहुत जोर से जिज्जी, सुबेर से चाय तक नाई पिए है, जौन होई गे। अरे मोर जिज्जी, हम्मे कहूँ देखवाई दा। ठीक बा, जात है तोरे बड़े जने के बलाए के लेके आई थे। ए बिट्टी, जा अपने बड़के बाबू के बलाए लावा। ठीक बा बड़की अम्मा, जात ही बलाए के लाई थे। अरे मोर जिज्जी, मोर जिज्जी, बहुत पीरा बा। का है मालकिन, काहे बलाऊ है? हे जी, हे जी, छोटका गिर गए हैं, बहुत जोरन से चोटाई गए हैं, तनी डॉक्टर का बुलाई देते, फोन कई दे आए के सुई दवाई कई दे। परी रहाई दा, तू सबका मुँहात चला थू, वह त रहीन है, एक घूँट पानी नाय देत रहीन है कि खाना बनाए देत लागे मोल खरीदे हैं, परी रहाई दा। हाँ बेटवा, सही कहत बा दुलहिन, सही कहत बा। ऐसा से मनई के दवाई दरपस नाय करावे के बा, चला अपने घरे। नाही सासू अम्मा, ऐसा नाय करे के चाही। वो जवन किही तवन अच्छा किही, जानो। अब हम जवन करब तवन हम अपने ताई अच्छा करब, ओके फल पावत ही ना। तो कुल अखिया क अगवा देखत ही, त का करे सासू अम्मा? सब एक जैसन नाय होई जात। वह ना खियाए के बनाए, हमरे सब तो देखत हो कमाए कमाए खाऊ लेत है, बनाऊ लेत है, देखत हो घर दुआर काव नाय बनाए ले। आज सफवा होइत तो भीख मांगित। इहो जान ले सासू अम्मा, बहुत बढ़िया भय कि धित्कार दिही, हमरे सब ही अपने अलगे बनावे खाए लागे। हेलो, हाँ डॉक्टर साहेब, हाँ, हाँ डॉक्टर साहेब, हम बनवारी बोलत हई, बनवारी। ए तनकी हे चला अउते हमरे दुअरवा, थोड़ी काम रहा है। हाँ, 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 जल्दी आया, जल्दी है, बहुत जरूरी बा। हाँ बनवारी जी, बताइए, किस काम के लिए आप बुलाए हैं? हे डॉक्टर साहेब, वह हमार भजो होइन, अब गिर गइन, चोटाई गइन, वो तनकी देख लेता तो उनके गोड़वा मतलब कुछ ज्यादा चोट लाग बा कि कम लाग बा, तनी देख के दवाई उवाई दे दा। पेशेंट के पैर में तो गंभीर समस्या दिख रही है। ऐसे है बनवारी जी, चलिए आपको दवा दे देते हैं और एक ट्यूब दे देते हैं। इनके पैर की एक नस जो है दब गई है, और जब तक वो मालिश नहीं करेंगी, ट्यूब दवा नहीं खाएंगे, तब तक उठ बैठ नहीं पाएंगी। और इनको आराम की सख्त ज़रूरत है। 2 महीना इनको उठने बैठने मत देना, नहीं तो नस ठीक नहीं होगी, फिर मेरी कोई गलती नहीं है। ठीक बा डॉक्टर साहेब, चला हम ले आई। अरे डॉक्टर तो कहे हैं कि इनका 2 महीना उठे बैठे ना दिहा, के करे इनका 2 महीना सेवा? ये इनके एक ठी बिटिया बे, अपन मन काहे करे धरे चाहे ना करे धरे। अब बुलाई ले, बुलाई ले अपने भतारे का जेकरे कमाई फूलत रही। नाही सासू अम्मा, ऐसन बात ना बा, हम हई ना, हम कई देबे। का करे बुलाई ले, आए के देवरा वही पड़ गई है, काव कई पइहें, 4 रुपया कमात हैं, कमाई दे, हम करब सासू अम्मा, ऐसन बात नाय बा। तोहरे साथे इतना कुल किहिन, अबहिन तू करबू, कुल तू भुलाई जाओ जवन किही हैं। जाए दा सासू अम्मा, जवन किहिन करे रहाई दे, हमार फर्ज बना था करे क्या। हाँ जिज्जी, हमरे पैसा के बहुत घमंड होइ गया रहा, बहुत। हम भुलाई गए रहन कि एक परिवार के साथ देत हन, लेकिन हमारे आँख खुल गए जिज्जी, हमारे आँख खुल गए। एक नाते कहत हन परिवार तोड़ के नाय चले के चाही, जोड़ के चले के चाही। गिरे दुखे सुखे परिवार है आपन होत हन। माफ कइ दा जिज्जी, हमें माफ कइ दा, माफ कइ दा जिज्जी। अब हमार गोड़ ठिकाई जाए तो कुल तोहरे साथे हम करब, फिर तोहरे साथे मिल के रहब जिज्जी, जैसे पहले रहे। हम खाना वाना बनाइब, खियाइब, कुल करब। नाही बहिनी, ऐसन कौनो बात नाय बा, जानो, हम कह दियत है, अपन चाहे तू मिले रहा, चाहे अलगे रहा, ओसे हमें कौनो मतलब नाय बा, लेकिन जवन हमार फर्ज बा, तवन हम कह दियत है। और रही बात माफी मांगे के, तो हमें कौनो गलती नाय बा, पैसा रहा है, देखत रहू, अपन घमंड करे रहू, गुस्सानी रहू। लेकिन टेंशन ना ले बहिनी, तहार सेवा पाती हम कुल अच्छे से करब, तहार ध्यान रखब। ए जिज्जी, जिज्जी, हम नाहीं जानत रहे तू इतनी भोली हऊ, हमें माफ कइ दो जिज्जी, बहुत बड़ी गलती करे है जिज्जी। कौनो बात नाहीं बहिनी, गलती केसे नाहीं होत, गलती तो इंसान से होत है। हाँ, तो ये वीडियो कैसे लाग भैया बहिनी लोग, कमेंट करके जरूर बताया, लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूल्या। धन्यवाद।